दादी, गोझिया खा लिया। भरि ले तोहिन, हमका नहीं खाए गोझिया ओझिया। काल होली रही, काल गोझिया खाए खाए मारी हमार होइगा पेट खराब। अरे सासू अम्मा, तने प्यार से बिटिया हमार पूछत है, खाई लिए माई, यही बिटिया एक ठे खाई लिया है, तना पेट बिगड़ जाई तुम्हारा। वही का मार डटतू धमकातू है, हमारी बिटिया त कबो सुख से निहरतुवै नहीं ना। हमका नहीं खाए गोझिया पोझिया। छोटकी रे, ले लकड़ी ले आके धरी दे। ला बड़काई दीदी, ला उतारी। अरे का होइगा छोटकी के? अरे देख सासू अम्मा उल्टी गई। छोटकी, ए छोटकी, छोटकी, ए छोटकी। अरे अम्मा लागत ये तो बेहोश होइगा, डॉक्टर का बुलावे का परी। फोन लगाए रे पतोहिया, दे फोन लगाई दे, डॉक्टर कहियाँ आइ जाए घरे, देखे के का होइगा। अबहिन त नीक नीक टाइम ते बोलत रही। Hello, hello. छोटकी रे, ए छोटकी। अरे डॉक्टर चाचा, अरे डॉक्टर चाचा, हियाँ चले आ हमरे मोटका देवे के दुआरे। हाँ, हाँ, हमार देवरान पता नहीं काहे अचानक बेहोश होई गए। हाँ, झाड़ू लगावा लगावत। अच्छा, अच्छा, ठीक, आए रहे हो। ठीक है, ठीक है। हे सासू अम्मा, आए रहे डॉक्टर चाचा। हे पतोहिया, का करी, एक गिलास पानी ले जाओ दी, देखी छीटा उटा मारा जाए। अच्छा ठीक है सासू अम्मा, हम जाए तो लेके आए। या दादी, का होइगा अम्मा के? चुपे रहो, देख तो अम्मा बेहोश होइगा, का जानी कसा। ले सासू अम्मा, ले आन गिलास में पानी। अरे तो डर नहीं का छीटा मारे, हमार मुँह का दिया खाती। का होइगा रे अम्मा, ये के का होइगा? अरे बेटा, का जानिए बताओ, नीक नीक रही, वहाँ जब लकड़ी उतरवावे लागी, वहाँ जब बेहोश होई गए, उल्टी गए। डॉक्टर का बुलाए कि नहीं बुलाए कि लेके आई जाए चाचा के डॉक्टर का? अरे बुलाए हैं, पता ये फोन करिस है। ये पापा, अम्मा के का होइगा, देख लिया पापा। दिखाई नहीं दे रहा तुमका अम्मा के का होइगा? जाओ ऐसी ऊँट ना लगा हमसे। हाँ भाई, किसके परेशानी है? अरे आ गया डॉक्टर साहब, देखा पता ही हमार कसा अचानक है उल्टी गए। अच्छा ठीक है, मैं चेक कर रहा हूँ। का जानी डॉक्टर साहब, अब त नीक नीक रही। का पता चली डॉक्टर साहब कुछ? घबरावे वाली कौनो परेशानी नहीं ना। ई माँ बनने वाली हैं, तुम पापा बनने वाले हो जगन्नाथ। अच्छा चलो ठीक है, हमार मिठाई और फीस भेजवाए दी हमारे क्लिनिक पर, ठीक है जगन्नाथ? अरे डॉक्टर साहब, उ तो भेजवाइन दीन जाई। डॉक्टर चाचा, एक बात पूछे के रही, तो ई बताई देतू तो लड़का होई कि लड़की होई, मैं पतोहिया का? देखो काकी, आप गांव की आई हो, इसलिए हम आपसे प्यार से बात कर रहे हैं ना, नहीं तब तक तुमका एफआईआर करके थाने पहुंचा देती बात पे यहाँ। आज के बाद दोबारा ये ना पूछे लड़का भवा कि लड़की पेट मा हवे। भगवान जौन दिए वही का एक्सेप्ट करब सीखो आप लोग जौन है। यह सब हमें रूल्स के खिलाफ है। अरे डॉक्टर चाचा गुस्सा ना हुआ, आप गांव के आई लिए पूछ लीन गवा, बाकी ऐसी कौनो बात नहीं। अम्मा मजाक कर दीस होई, जाओ। आज के बाद कबो यह प्रश्न उठाए के ना चाहिए, यह हमें रूल्स के खिलाफ रहत है। हे बड़काई दीदी, का भवा? अरे छोटकी, हमार तो महतारी बने वाली है, बड़की मम्मी बने वाली है ना, दोबारा बड़की मम्मी बनावे वाली है तो। अच्छा, अच्छा। लेकिन यह बार लड़का हुआ चाहिए, एक बिटिया होई गए, बार भगवान जौन है बेटवा दई दिए। हे सासू अम्मा, कैसे बात करतू है, हैं? लड़का हुआ चाहे लड़की हुए, का हुआ इनके हाथे में का छोटका के? जो भगवान दिया वह तो लिया कपारी। अभी बिटिया बेटवा में अंतर का, हमरे तो अभी चार ठे बिटिया है। मोटका, चार ठे बिटिया तोहरे है, आ एक ठे ये इनके घर में ऐसन पांच बिटिया है, ऊपर से फिर बिटिया मनउतू मोटका। अरे भगवान से कम से कम नीक नीक मांगो कि लड़का हुआ जौन है, अपने घर में एक ठे वारिस आई जाए, घर उंजियार करे खातिर। अउ का बड़कई भौजी, का चाहतू नहीं कि हमार लड़का हुए? अरे तुम्हरे लड़का नहीं भा तो कम से कम हमरे तो लड़का होई जाए। अरे भैया, ये से कौनो बात नहीं ना, लेकिन अब जौन होई जौन, का हुआ इनके हाथे में है? तुम तो पंचे ये सब बात करत कि अब बढ़िया अच्छे से इनका ध्यान रखो, सब जने अपन घर भरी बनाओ खवाओ, हम सब जने मिलके इनके सेवा करी। अभी का हुआ, लड़का हुआ लड़की हुआ, इतना टेंशन दिया है तो टेंशन नहीं आवे करी फिर तो। चल रे मोटका, तो चाहती नहीं, नहीं तो चाहती है कि हमरे चार ठे बिटिया भई, तीनों उनकी चार ठे बिटिया हुए। अरे सासू अम्मा, ई का कहतू दीदी, हमका बहुत मोहाती है कि ई भी कहे चाहिए हमार दीदी। जा, अब हम ना बोलबे के विषय में कुछ, जो मन हुआ जौन सब जने करत जाओ। अरे नहीं दीदी, तुम बुरा ना मानो। चल रे बेटवा, पलटू बाबा जौन अपने गाँव के हैं, उनका बुला लावा जाए, वही अपन बताइहैं कौन उपाय करे के चाहिए तो लड़का होई जाए। हाँ, हाँ, अम्मा, पलटू बाबा सबका गाँव भरे में बतावत ही, वही बताई दिया है अम्मा हो। तो जा बेटवा, गाड़ी लेके चला जा, अब गाड़ी में बैठा के लेके चले आ पलटू बाबा कहियाँ, उन्हें उपाय बताइए, उन्हें से कराई धराई दीन जाई, तो अपन लड़का होई जाई। ठीक है अम्मा, हम जाए रहना। तुम सब जनी मुँह न तका, अपन अपन काम करत जाओ, जाई हमहू जौन है कि चली जाई सौदा ले जाए। ए दीदी, तुम काहे मन दुखी करतू है? तुम ना मन दुखी करो दीदी, हाँ, चाहे जौन सोचे दे सासू अम्मा उनका, हम तो नहीं सोचित है। अरे हमार छोटकी दूसरी बार फिर से बड़की अम्मा बने वाली है। हे छोटकी, तो अपने चेहरे पर यहाँ काहे टेंशन ली है? हाँ, जौन करे को इनका पंचन का करे दे, जौन भगवान दिया है वही हम पंचे एक्सेप्ट करा जाई रे। इमा हमार पंचे के सारे कौनो हाथ रहा, जौन भगवान यहाँ रचना करी है, भगवान रचना दिया है, वह तो हमका पंचे के लिए परी। ई सब बेवकूफ है, समझत तो है नहीं सासू अम्मा होरी, आ हमार देवर होरी। ये मुस्कुराई दे हमार देवरानी। अरे बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोले पापा, कहि के बोले मम्मी, कहि के बोले पापा, कहि के बोले मम्मी, कहि के बोले पापा, कहि के बोले। सब बढ़िया अच्छा अच्छा सोचो, भगवान अच्छे से निपटाई दिए सब कुछ। खूब धूमधाम से सोहरा भजन करावा जाई गवनई। हाँ, हम तो पूरी अंगना में कूद कूद उलर उलर नाचब। ये बड़की अम्मा, हम उलरी उलरी नाचब। हाँ, अउ का बिटिया, अपने घरे एक छोटा सा तुम्हारा बाबू आवे वाला है। चल अच्छा काम धंधा कर लीन जा, नहीं बूढ़ा अइहैं तो नर नर करिहैं। अच्छा बाबा बताओ, लई तो चल रहेन तुमका, हमरे घर के समस्या जौन बताए हन, ठीक कर द्या हो कि ना ठीक कर द्या हो? अरे हाँ बच्चा, हम पा भरोसा रखो, हम आहिन पलटू बाबा। ठीक है बाबा, तुम पा बहुत भरोसा करित है, यही खातिर हमार अम्मा कहिन पलटुए बाबा का लइके आओ। ठीक है बच्चा, भरोसा करत तो बहुत अच्छी बात है। दीदी, अब का बना ले? पूड़ी बनाई ली ना, थोड़ा दाल भात चढ़ाई दी ना, सब्जी काहे का बनाई? अरे क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। अरे छोटा सा बैंगन मेरा देवरा लागे है, छोटा सा बैंगन मेरा देवरा लागे है, गोभी लागे है देवरानी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। जब से हमार दीदी खुशखबरी सुनिन तो फूले नहीं समाए रही, जब से गौनइन गावे जाए रही। अउ का, तने दिन बाद अपने घर में फिर से खुशखबरी किलकारी गूंजे वाली है। हम तो सोहरे सोहरे गौबे खूब। का कर रही तू पंचे, खाना दाना बनाई रही हो? हाँ सासू अम्मा, खाना बनाए रहे ना पंचे। चला वहाँ बाहर इनका लेके चला छोटका कइहाँ, बाबा आए हैं पलटू बाबा, कौनो उपाय बतइहैं, जौन उपाय बतइहैं वही का करे परी। अरे सासू अम्मा, तुम ई बाबा अबन के चक्कर में ये मन तो हम नहीं मानित ई सब कुछ। चुप्पे चला, जतना हम कही, हमार ज्यादा माई बने कोशिश ना करो। सास हम आहिन तो हम जस कही रहन करे दियो हमका। चल रे छोटकी चल, मनिहे नहीं। बिटिया ऐसी रसोइया में देखे आई था। बाबा हो, हाथ जोड़ के बिनती करित है, अब की बार हमरे घर मा लड़िका जरूर करवाई दियो पैदा। हाँ, बिटिया नहीं चाहित है, पांच बिटिया होई गई, दोनों देवरानी जेठान का, दोनों पतवाहन का मिलाई के। अब नहीं चाहित कि अब और हुए। अच्छा ठीक है, जैसे जैसे हम उपाय बताई तो वैसे कर लिया हो। अरे बाबा, हम सब कुछ कर लिया, अब बताओ तो सही का करे के? तब ठीक है, सुनो, तुमका चीनी वाले पानी से रोज नहाए का है। एक बाल्टी पानी लियो और वही मा एक पौवा चीनी घोरा, वैसे रोज नहाओ जब तक इनके लड़िका नहीं हुआ था, ठीक है? ए बाबा, का कहा था, चीनी वाले पानी से नहाबे तो हमका बरैया चींटी ममाखी रोजे घेरे रहिहैं। देखो, यह उपाय न करिहा तो फिर हम गारंटी नहीं लेत। अच्छा ठीक है बाबा, हम करबे। और सुनो बेटौनू, तुम्हारे लिए उपाय बताइत है। तुम जौन है रोज सर नीचे ऊपर का पाँव करके पूरे काम करे का है, रोज चले का है। तुमका सीधा नहीं चलक जब तक 9 महीना तक का लड़िका ना होई जाए। अरे बाबा, या का बतावत हो? ई भी कैसे मनई चली पाई नीचे सर रख के ऊपर पैर करके? कैसे ना चली पाई? देखो हम अब बताई कैसे चला जात। हमार नाम यही खातिर पलटू बाबा है, ई इतना पलट के चला जात है। अरे बाबा, कैसे यार रोज कसक काम धंधा करवाई इतना चली के? देखा बच्चा, मनोकामना पूरी करे के होय तो करइन का परी। चलो हमारे सामने पलट के दिखाओ। यही इतने बाबा? हाँ बच्चा, अगर तुमका अपन मनोकामना पूरी करे के है तो ये इतना तो रोज तुमका चले के परी जब तक 9 महीना तक का बच्चा नहीं हो जात तुम्हें घर में। अरे बच्चा कर लिहिस रे, अब की तो हर हाल में हमरे घर में लड़िका चाही, अब की बिटिया ना हुआ दियाब। कर लिहिस रे, 9 महीना का तो बात है। चलो ठीक है, अगर इतना तुम सब जने कहा तो कर लिया भाई। अब अपने लड़िका खातिर तब तक कष्ट कर नहीं सकी 9 महीना तक का, ज्यादा काम धंधा ना करबे, ज्यादा बाहर ना निकलबे, पूरा हो जाए हमार। ठीक है बच्चा, आज से अब इन्हें शुरू कर दियो। और तुमका बताए रहन सास रानी, ज्यादा पतोहिया से काम नहीं करावे के, ज्यादा पतोहिया कुछ कहे के नहीं न, आपन मुंह बंद करके रखे, गाली गुप्तारी दिए के नहीं न, ठीक है, 9 महीना तक का, तबे मनोकामना पूरी होई। अच्छा ठीक है पलटू बाबा, ठीक है, हम कई लियाबे, यहाँ कई लियाबे उपाय। अरे बाबा, ई काया करावत, कैसे हमार मनसेधू इतना उल्टा चली के रहिहैं रोज? अरे बच्चा, जब ई लोगन का मांग पूरा करे का है, तो इतना तो कष्ट झेलन का परी भगवान खातिर। अरे नहीं बाबा, पलटू बाबा, हम इतना कष्ट झेलक तैयार हन, कौनो बात नहीं। तो ठीक है, ये तो बस तू पंचे कइ लिहा, पतोहिया से कौनो काम नहीं करा 9 महीना तक का, वही का आराम दिए का है। बाकी जौन है आगे 9 महीना बाद ही जौन होई फिर देख लिहो। अरे देवर राजा, हमका तो टेंशन होत कि तुम खाना कही बित खइहा भगवान। अरे भौजी, वही के तुम टेंशन ना लियो, हम मैनेज कर लियाबै। अब का करे हुआ जौन है कि अब घर में लड़िका आवे खुशी में ही इतना तो करे के बनता ही है, अपने लड़िका खातिर कर रहन जौन कइ रहन। ए हमका बिल्कुल नीक नहीं लागत है, लेकिन का करी, अब का बताई, तुम पंचे बाबा अबन के चक्कर में यहाँ पर विश्वास करत है, हमका नहीं यकीन होत कि बाबा सही कहिनी। ई कौन ढोंग है दुनिया भर के? ये छुपा रहा है, तुम यही बहाने मजा लिया दियो। सासू अम्मा, चीनी घोर के, तुम तो पानी से नहाई है ना, तो चीनी ले आई घोर के। हाँ, अब लउबे करिहा, जब बाबा बताइन है, तो जा, एक बाल्टी में यहाँ आधा किलो चीनी घोर ले और ले आ, वही से नहाई ले। ए सासू अम्मा, तुमहू का जनी कौन ढोंग तुम पंचे मानत हो। तुमका यकीन है कि पलटू बाबा ई सब सही कहिन है, ई सब ढोंग करे से लड़िका होई जाई घर मा? तो चुप रह रे पतोहिया, हमका पलटू बाबा के ऊपर पूरा भरोसा है। गाँव मा यहाँ जइके जइके ऊपर जौन जौन कहि द्यात है, उनका वचन कबो खाली नहीं जात है। हाँ, पूरा उनका वचन होत है। जा रे पतोहिया, जा, हमका जौन है कि चीनी घोर के लाया। ए सासू अम्मा, भुलाई गई, पलटू बाबा यहाँ कहिन है कि तुम गुस्सा ना हुआ छोटकी पतोहिया के ऊपर, बिल्कुल चिल्लायो ना, वहिका जौन मन हुआ जौन कराई दिहो, अरे अट्टा कराई दिहो, आराम कराई दिहो। हाँ। हाँ, हाँ रे पतोहिया, ई तो भुलाइन गए ना कि कहिन ना कि गुस्सा ना हुए। चलो अच्छा, गलती होइ गई, अब गुस्सा ना हुआ भाई, आज के बाद तोरे बात पहिया छोटकी। जा तो रिट्ट कर जाए, आराम करा जाए, हम बड़की पतोहिया मिलके काम धंधा सब कइ लिया भाई। अरे छोटका बढ़िया, तुम छुट्टी पाए, जा रेस्ट करा जाए। निका हम बूढ़ा का ऐसा चीनी से आज न हुए, इनके सब चींटी माटा खा लिया है। हमार ये का कहित है, बजारे कहीं भी जाई आजो सब्जी लावे। ऐसा कर, बाजार वाजार तो ना जा, सुखा से मंगाई लीन जाई 8-9 महीना तक का। ओका बताई दीन जाए पूरी समस्या, तो वैसे सब साग सब्जी मंगाई लिया करबे। और ड्यूटी उटी बंद कर दे कुछ दिन, घर पर रह रह के अभी ते अपन चलिया ड्यूटी कैसे कर पाई है? अच्छा ठीक है अम्मा, सुखा का यहाँ अपन फोन करके बुलाई लिया, साग सब्जी ले आवा जाए बजारिया से। चलो छोटका, हम तुम चला जाए, आ तुम रेस्ट करो जा, हम जाई चीनी लागे बूढ़ा का नहाई। इनका ऐसा न होबे कि इनके मवाखी बरैया आज सब चपकाई दिया। हमारी खातिर खाना लाया, चम्मच से खाई लई। अरे देवर राजा, कहीं तना खाना खाइए, हाथ तो तुम नीचे धरे जमीनी मा। लाया हम खवाई दई, उमा का हुआ बैठे बैठे अपने बेटवा कहीं हाथ तो करिन सकी, लाया। हे बूढ़ा के ढोंगन से हमरे हंसी आ रही। तो टेंशन ना ले बेटवा, 8-9 महीना कऊ भी कटी जाई है, कुछ पता ना चली। कम से कम हमरे घर मा घर उंजियार करे खातिर एक लड़िका तो आई जाई। दिया बे पतोहिया ले आवे खाना बे दे तो इका चम्मच से खवाई दे। हमका किंचा नहीं नीक लागत, सब जने घर भर काम करा हो जौन उ ढोंगा, हमका किंचा नीक नहीं लागत है। लेकिन का करे अब, हमका दीदी नीक नहीं लागत, तुम खाना वाना नहीं खा रहे, हम आराम करी। अरे ए छोटका, यही बहाने तुमका आराम करे के मौका मिला, चुप्पे चाप आराम करो, रेस्ट करो अब 9 महीना तक का। अब बूढ़ा घिया से हम सबक सिखौबे जी, बहुत चेचे चेचे करती रही ना। आज जान भर के लेके अब पहले खाना दे देवरऊ कहिया, तब इनका हम चीनी से नहौबे बहिनी। हमका तो सबसे ज्यादा खुशी हम बड़की मम्मी बने वाली हन, चाहे बिटिया हुए चाहे बेटवा, हमका कौनो फर्क नहीं, लेकिन ई घरे भरे अब की सबक सीख जइहैं। काहे का रोवेला ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। काहे का रोवेला ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। अच्छा छोटका ठीक है, हियाँ बैठा, हम जाई खाना दे आई जाए, देखी कसा खात ही, वही बूढ़ा खवाइहैं देवरऊ का। तो नहीं दीदी, हम खवाई दई। अरे नहीं नहीं, तुम आराम करो, इनका थोड़ा सबक सिखाई दियो। हाँ, बूढ़ा का परेशान करो। अब यह मौका मिला है, नहीं मौका बार बार नहीं मिलत। बाबा बाबन के बात ही मनती है ना, तो कुछ बोल ही नहीं सकती बुढ़ंचा। तुम हिये बैठी रहा बा, दुई जनी खावा जाई साथ में खाना। अब तो हमार बड़की दीदी अब सिखाई दिया है हमें बूढ़ा कहिया सबक। लाया रे पतोहिया, कतनी देर लगावत है खाना लावे में, हाँ? फिर लाया खाना वाना खवाई दे, का तो नहाई। लावत हई सासू अम्मा, रह जात हई। अरे दादी से कहिबै, दादा से कहिबै, चाचा से कहिबै रे ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। काहे का, काहे का रोवेला ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। भतार काटव नहीं के, हियाँ हम मुसीबत में हियाँ हवन, हमार लड़िका उल्टा टांग खड़ा है, इनके गवनई का लागी है। ये ना, ना सासू अम्मा, ना, ना। भूल गई का? बाबा का कहिन है कि किंचौ, किंचौ तुमका गरियावे का नहीं, बरबराए का नहीं ना, नहीं सारी ये जौन कर रहे हो ना, सब फेल होइ जाए मेहनत। अरे अम्मा, काहे का यहाँ पूरी मेहनत फेल करे पारी है, कंट्रोल नहीं कर सकती अपने आप का यहाँ है। बाबा, पलटू बाबा कहिन है, किंचौ, किंचौ जौन है कि गुस्सा ना करे, तब बहिने तो बात बात पर यहाँ गुस्सा ही लागत ही। समझा लिया देवरऊ राजा, नहीं तो जितना मेहनत कर रहा तुम पंचे, कुल मेहनत पे पानी फिर जाई। हाँ। अरे भुलाइन जाई थे रे, अपनी आदत से बाज नहीं आई थे। हाँ, ध्यान करके रखे रहा, भूले उले ना, नहीं सारी तुम्हारी मेहनत में पानी फिर जाई। ले खाना देवर राजा, खिलाई दियो। ये खवाई दे अम्मा, भूख लागी, चम्मच नहीं लाई भौजी। हरिया पतोहिया, कम से कम चम्मच तो ले आवता है। अरे सासू अम्मा, यह तो तुमका मौका मिला, हाथे से खवाओ देवर राजा का, चम्मच मांजे धोए नहीं ना है। खाओ, खाओ, खाना खवाओ, तुमका हम पानी लाए बाल्टी में घोर के चीनी। चाचा से कहिबै, चाची से कहिबै, चाचा से कहिबै, चाची से कहिबै, बुआ से कहिबै रे ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। काहे का, काहे का रोवेला ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। आ अब हमरे घर मा लल्ला या लल्ली आवे वाली है, हमका तो कौनो फरक नहीं। 9 महीना तक का हम तो गौ बढ़िया सुआहर। खवाई दे रे अम्मा, खवाई दे, भूख लागी। खवाई दे, खवाई थे, रह जा, तसल्ली रखो। खूब घोरी ली ना चीनी, अब बूढ़ा का मजा आई। जब चींटी वींटी कटिहैं चचोरिहैं ना, तो इनका ढोंग सब निखरी आई। अरे मोटका दीदी, हो मोटका दीदी। का बहिनी, कहाँ तुम मंझिला? अरे मोटका दीदी, हम तो सुनेन तुम्हरे घर मा खुशखबरी आवे वाली है, लेकिन एक बात यह सुनेन है कि तुम्हरे घर मा पलटू बाबा का बोलाइन है तुम्हरी सास। हाँ, चीनी से नहावे जातू है, और जौन है कि छोटकाऊ जौन है तुम्हारा उल्टा चलिहैं, ई सब बातें हम सुनेन, का सही है? बिल्कुल सही सुने बहिनी मंझिला, बिल्कुल सही। अब देख नहीं ले तो मैं बूढ़ा पलटू बाबा के बात मान के चीनी से नहाई जा रही हूँ, नहीं इनका घोरे चीनी बैठी हम जाई तो बुलावई। अच्छा, हमहू देखी बढ़िया मऊ जाई। तुम्हार बुढ़िया बहुत परेशान करत रही तुमका पंचन का, सबक सिखाई दियो यहाँ बहाने से। हाँ बहिनी, वही से तो जाई बूढ़ा का बुलाई। हे सासू अम्मा, खवाई भाई हुआ देवर का खाना तो चली आओ। आई तो रह जा, दुई कौर रह गा है। बस कर अम्मा, बस कर, जा तो नहाई ले जाए। आई थे, आई थे पतोहिया, आई थे, चीनी घोरी गा कि नहीं? अरे सासू अम्मा, घोरे घारे चीनी बैठी, तुम आओ तो सही। ला घोरी भाई कि नहीं चीनी? अरे सासू अम्मा, आई गई, आ बैठा, हम नहवाई दई, यहाँ बाल्टी पलटी के। तोय रहाई दे नहवावे, हम नहाई ले आबै। अबकी काकी अपने घर मा लड़िका पैदा कराए के रही है, अबकी बिटिया ना आई, अबकी बेटवा आई तो मैं घर मा कहे काकी। हाँ बहिनी, पलटू बाबा के बात कबो खाली नहीं जाता, जो कहीं नहीं तो अतना करे में का, चीनी से तो नहाए के पानी घोर के नहाई लिया करबै। ला सासू अम्मा, हम नहाए दई अच्छे से। हम कहे ना तो का कि तोय रहाई दे, हम नहा लिया। अरे सासू अम्मा, गुस्सा ना करो, भूल गए। हाँ, तुम्हारा उपाय काम में ना आई, फिर सब मेहनत बेकार हो जाए, जितना कहा करी वत्ता सुना करो। अच्छा ठीक है, नहाई दे। ओम ओम मंगलम, नहाई ली हमारी सासू अम्मा ने, स्वाहा। अरे ये तो नहावत कि यज्ञ हवन आई करा थी। मोटका दीदी आज सारी कसर निकाल ले अपनी सासू का। चली तो अच्छा हम। अरे अब रात ही होई गई है, अब तो कम से कम पहुड़ी जाओ कि यही तो ना सोई है उल्टा खड़े खड़े। नहीं, नहीं, हाँ, तुम पहुड़ी के सो जा, हमका यही तना सो लिए दिया, हम सो जाबे इतना हाथ टेक के। पलटू बाबा कहीं ना, नहीं तो ये कल जौन है कि हम गलती कर दिया तो फिर हमार सारी मेहनत मा पानी फेरी जाई, हाँ। हे भगवान, अब हमार नींद आवत है, अब इतना रहिए तो हमरे नींद ना आई, हमका बार बार अच्छा नहीं लागत है। अरे हम कहेन तुम सो जाओ, जौन कर रहेन अपने लड़का खातिर कई रहेन हमें, इतनी मेहनत कई लियावे तो का होई जाई? सो जाओ तुम, हम सो जाबे आँखी मूंद के इतना। देखी जा मोटका भौजी के घर मा आज उल्टा तमाशा 8-9 महीना से होई रहा हवे। सुना हवे कि छोटके जौन उनके देवर हैं, उल्टा चलत ही रोज। अरे कहाँ चल दिहा बहिनी संगीता? अरे भौजी कुछ सुनिया है, मोटका भौजी घर मा मोटका भौजी देवर जौन है उल्टा चलत ही। हाँ, बाबा बताइनी पलटू बाबा, तो वह पलट के चलत ही। हमहू जाइत रहन वहाँ देखा पूरे गाँव भर का मनई तो उनके घर मा रोज लेन लागे रहत कि कसक खात, कसक पियत, कसक चलत, कसक पहुड़त। अरे बहिनी, यस कसक कर लिया, चला हमहू देखी चले भला। अरे उनके दुलहिन के लड़िका है ना पेटे में, हाँ, त वह चाहत कि बेटवा हुए तो पलटू बाबा यह उपाय करे का बताइन है, तो वही खातिर वही कर रहे हैं। आ सुना है जौन काकी है, अभी चीनी या पानी के वैसे घोल से नहाती है रोज। अब 8-9 महीना हो गए उनका करत करत, देखी चले भला, 7-9 महीना नहीं हो गए, 8 महीना हो गए, 9वाँ महीना तो लड़के, हाँ जनो 9वाँ महीना लाग गवा बतौती रही पलटन की दुलहिन। चला तो बहिनी, हमहू देखी चले भला। चला हमारे पाछे पाछे चली आ फिर। अरे बहिनी, यस केहू कसक 9 महीना तक का उल्टा चल सकत है। अरे छोटकी, का पेट वेट पिरात है का? हाँ दीदी, का जानी काहे माँ सुहुर सुहुर पिरात है। डॉक्टर डेट कब के दिहे हैं ये डिलीवरी का? अरे वो तो यही महीना में तो है, 2-4 दिन, 6 दिन बाकी है डेट का। तो हमका लागत होइन वाला है, 9वाँ महीना लगिन गवा है। अरे बहिनी, तो सही में उल्टा खड़ा हो। अरे बहिनी, अरे तुम सब जनी कब आए, वहाँ बैठा हुआ है। अरे काकी, यही तना खड़े रहती का ई छोटकाऊ? हाँ बहिनी, पलटू बाबा बताइन है तब उनका उपाय तो करेन का परी। हमरे परिवार में पांच बिटिया होई गई, हम नहीं चाहित कि अबकी बिटिया हुए, अबकी बेटवा का मांग है। का है भौजी, पिरात है का? हमका लागत अस्पताल जाए के परी, आ जाए। ज्यादा पिरात है, एम्बुलेंस बुलवाई? ए पतोहिया, थोड़ा पीरा सही ले, तो खुशी का बात है, हमारे घर में नन्ना मुन्ना मेहमान आवे वाला है। जा पतोहिया बड़की, एम्बुलेंस बुलवाई। एक काम करो सासू अम्मा, तुम ये खाना दाना देखा, हम लइके जाई थे जल्दी मेहरिया मेहरिया सब जनी। आ तुम देवर हियाँ रहा। आओ चली मंझिला, हमरे साथे चला, तुमहू चलो बच्ची, तुमहू चलो संगीता बहिनी, हम सब जनी अपन एम्बुलेंस बुलवाए के इनका लइके चला जाए। यही जिला अस्पताल में ही है, अपन भर्ती कराई दीन जाए। हाँ, हाँ, चलो, बिल्कुल चलबे, काहे ना, पड़ोसनी आइन, पड़ोसी धर्म काहे ना निभौबे। चलो, चलो जा सब जने सथवा। चलो छोटका, चलो आओ, उठाई। चलो उठी गएन, चलो चली। जाओ अच्छा, टेंशन ना लियो, जौन पैसा कौड़ी होइहैं हम पेटीएम करवाइ द्याबै, जाओ। बस जल्दी से खुशखबरी आ जाए हमरे घर मा, हम दादी बन जाई। अरे टेंशन ना लिया, पलटू बाबा का अम्मा कबो वचन खाली नहीं जात है। ला अच्छा, हम खाना वाना उतारी दई, दाल चाउर खाई लेत है। ठीक है अम्मा, उतार दिया, हम तो खाई लीन जाए। ए दीदी, एतना मेहनत करिन सब जने, आय उल्टा पैर से खड़े रहत रहे दिन भरी, आय सासू अम्मा भी एतना मेहनत करिन, अब बिटिया देख के अब का होई उनका पंचन का हालती। अरे तुम चुपा रहा, ई सब ढांगन से कुछ नहीं होत रहा। हमार नन्ही मुन्नी बिटिया आई, तुम टेंशन ना लिया, हमरे घर मा लक्ष्मी आई, छह लक्ष्मी होइ गई। हाँ। बिटिया ने जन्म लिया, हमरे अंगना फूल बरसे। बिटिया ने जन्म लिया, हमरे अंगना फूल बरसे। हम बेटी बेटों में अंतर करें क्यों, इन छोटी सोचों को मन में भरें क्यों, इन छोटी सोचों को मन में भरें क्यों। अरे लक्ष्मी घर आई पिया, हमरे अंगना फूल बरसे। लक्ष्मी घर आई पिया, हमरे अंगना फूल बरसे। बिटिया ने जन्म लिया, हमरे अंगना फूल बरसे। चला चला हाली हाली, बूढ़ा इंतजार कर रही, कई दइया फोन करी भई तब से। हे अम्मा, एक बार अउ फोन लगाए के देख, कहीं अइहैं, कहती तो रही निकल गए अस्पताल से। अउती नहीं होइहैं, पूछी तो रहे ना, का भवा त ससुरी बतउबे नहीं भई, कहती नहीं सरपराई दिया भाई, त हमका लागत लड़िका भवा है दुलहिनी का। आइ गए सासू अम्मा। अरे हमार लड़िका आइ गवा अम्मा, अरे देखू। चलो तुम छोटका, इठे बैठ जाओ, खटिया पर आराम करो, चलो लेटो। अब तो हम उठिन सकित है, अब तो हमार मन्नत पूरा होइ गई। ला जल्दी से आरती थरिया वरिया ले आ सजावा है, अपने नाती का हम स्वागत करी, स्वागत। हे काकी, तुम्हरे जानकारी के लिए हम बताई दई, तुम्हार नाती ना, नाती नहीं आए भा, बिटिया भा, बिटिया। बिटिया? हाँ सासू अम्मा, बिटिया आए भाई। का भवा, चाहे बिटिया हुए चाहे बेटवा, ले आओ आरती थरिया, ले आओ, सजा के ले आओ, स्वागत करो अपने घर मा, लक्ष्मी आई है, लक्ष्मी। अरे अम्मा, ई कसक होइगा? पलटू बाबा तो कहिन नहीं, नाही, जउ हम कहबे वह होई। काम कर दिया, जल्दी पलटू बाबा के फोन लगा, हियाँ बुला पहिले, इनसे तो हम खबर लई थे निके। हेलो, हेलो पलटू बाबा, हियाँ आ जाओ जल्दी हमरे घर मा, हमरे घर मा लड़िका भवा है, आ तुमका दक्षिणा दई। ठीक है, ठीक है, जल्दी से आओ। ए, हम आवत है पलटू बाबा। आज तो इनका हम ऐसी दक्षिणा दिया पलटू बाबा का यहाँ कि आज बतावत ना बनी। बताओ भला, पूरे गाँव अच्छे अच्छे नियम बतावत है, हमका पंची के इतना परेशान करवाइन, उल्टा चलवाइन हमरे बेटवा से। हम पूरे 9 महीना तक का चीनी आ घोल से नहायन, तब ना हमरे घर मा बिटिया पैदा भई। अरे सासू अम्मा, तब का भवा, बिटिया बेटवा चाहे कुछ भवा, तो स्वागत सम्मान करो। हाँ, दादी बनी हो। अब चाहे जौन हुआ, तो लक्ष्मी आइन के घर मा। हाँ, का है बच्चा, लड़िका भवा? अरे पलटू बाबा, हम तुम्हरे ऊपर इतना विश्वास करेन है, तब हमरे घर मा बिटिया पैदा भई। कसा का? आखिर तुम्हार सारे बताए उपाय हम करेन, तब बाओ। ए बुढ़ी, ज्यादा एमा गुस्सा हुआ के जरूरत नहीं, क्रोधित ना हुआ, नहीं सराप दे दिया भाई। हम कहेन ना बिटिया पैदा होई, बेटवा पैदा होई, बिटिया ना पैदा होई, लेकिन हम ई नहीं कहेन ना है कि अब किन पैदा होई। पलटू बाबा का वचन कबो खाली नहीं जात है, भले देर से वह वचन पूरा हुआ है। अब की नहीं, अगले बार सही, अगले बार सही। हम ये थोड़े कहेन ना कि अब की नहीं होई। अब ला हमार दक्षिणा वक्षिणा लाओ, अब हम चली। तुम जाओ यहाँ से, तुम्हार दक्षिणा वक्षिणा कुछ ना मिली। जौन वचन कह रहे हो तो निभायो नहीं ना। अब हम समझ गए ना, बाबा अबन से कुछ नहीं हुआ। जौन भगवान दिया तो वह एक्सेप्ट करे के चाहिए। हाँ, अपन माने के चाहिए, अपने मन के माने के चाहिए, भगवान के माने के चाहिए। बाबा अबन के ऊपर विश्वास नहीं करे वाला है। ठीक है बच्चा लोग, हम जाई था फिर। कौनो बात नहीं, हमरे घर मा बिटिया आई, लक्ष्मी आई है, भगवान के सब माया जाल है। भगवान जौन चाहिए वह तो है, हम तुम मनुष्य कुछ नहीं कर सकित है। भगवान जौन दीन वही का प्यार से एक्सेप्ट करे के चाहिए। ए अम्मा, एक बात तो समझ में आई गए कि बाबा अबन से कुछ नहीं हुआ, बाबन के ऊपर भरोसा ना करे के चाहिए। अम्मा हो, पूजा क थाली लाई आ जाए, हमरे बिटिया का आरती उतारू। ठीक है बच्चा, हम लइके आइत है। अरे भैया, हम तो पहले ही कही तरन कि बाबा अबन के ऊपर विश्वास न करे के चाहिए, लेकिन कहू मनता ही नहीं रहा। इतनी मेहनत फालतू है मैया करे 9 महीना तक का। देखे बहनी होरी, ये स्टोरी से यह शिक्षा मिलत है कि बाबा अबन के ऊपर भरोसा न करे के चाहिए। जौन भगवान दिए बिटिया बेटवा, ओमा कौनो भेदभाव ना करे के चाहिए। बाकी आप लोगन का यहाँ वीडियो कैसी लगी, जरूर कमेंट करके बताएं, लाइक कर दियो, चैनल का दिव्या आरबीएल नाम है, सब्सक्राइब कर दियो, प्यारा सा कमेंट, अपने राय जरूर लिखो।